बिट्टी, तैयार भए कि नाई? का जानी का करता? हाँ मम्मी, तैयार तो होइ गई है। अरे हमार बिटिया, तू तो बहुत सुंदर लागत हौ, तोहई तो एक्कै दाम पसंद कैले ही। हाँ तो भले करे हौ, ढेर के गहना गुरिया जिन पहनो, ऐसे सादा सिंपल में रहू, वो सभे बहुत बड़बार मनई हन, जानू। हाँ तब का ना, कह दू नौकरानी ना आगे पीछे जिन दौड़े, सौतेले हैं, सौतेलिए की नहीं रही। हाँ तब का, वो तो देखत हौ तोहार जूठा मीठ खाए के मोटानी आवत, निखरी आवत, और तू, तोहई इतना खियाए पियाए तब ऐसे भई हौ, मासा ही नाहीं चढ़त तोहरे। अरे हमार जातिया ही है मम्मी, कितना खाई ले। हाँ, ओकर देख के जिन जला करा, तबे कही थे कि तू जिन जला करा, तोहरे मांस हाड़ ना चढ़त है, देखत हूँ। देखत है मम्मी, कितनी सुंदर को होई गई बा, है, वही सब पसंद कइले। अरे पसंद कैसे कइले? उनका जब आवे देबे सामने तब ना। हाँ तब का ने मम्मी, त कहत रहे बड़े घरे का हैन है, अरे बड़े घरे में सरकारी नौकरी हवाई। बड़े घरे में जाब हम बहुत खुश रहब। तब का, और ना उनका कह देबे, तू बर्तन उर्तन माजा, घरे में रहा और उहे पकौड़ी फकौड़ी बनाए के, चाय बनाए के लई आवा, इहे कुल करवाओ। और उन्हें चलते बोला के कह देबे न कि जा बिस्तरा उस्तरा लगावा, खटिया मचिया बिछाए रहा। हाँ, तब का नहीं है, कुल तो करई, काउ करही, और बस बैठ के चपही क्या है थरिये। हाँ, और जब वो आ जाही न, तो उन्हें बहरे थोड़ो निकरे देब, कह देब वहीं अंदर ही रहो। हाँ, तब का न पानी दाना दई के अंदरे बैठी हैं। हाँ, अंगना जिन डाके देही। बल्कि हम और उठ के कइ लेबै, नहीं तो तू पीछे सरकाई देहू पानी दाना, ओकरे लगे ना आवे देबै। ठीक बा, है। जा जल्दी से तैयार हो जा, और कुछ कम होई तो मेकअप वेकअप ना करू ढेर के, भले बाटे देखी। हाँ, बढ़िया लागत हो। अब बड़ा कितना मेकअप कइले? बड़ा लटकन वाला झुमकवा ना पहिने? अरे, ये 5 रुपया के ना आया है, ये का बड़ा पहिन ले, जरा हियन की न्याय ओकरी की न्याय। जाए दे तू, भले बा, जाए दे, सिंपल में बाटू। और एक अखे चूड़ी ना ले हऊ, साड़ी के मैचिंग ठीक बा। चला जाए दे, जा तू बैठे आराम से करा। जब अही तो हम बोलाओ, बिट्टी आओ तो चली आओ दौड़ के। ठीक बा। अच्छे से गोड़ हाथ धइल हो। हाँ, उनका राण के चलते कहब, खटिया मचिया बिछाइन के न्याय, बिछाए जाई, मेहमान आइ जाई, पहुँच जाई, हमरे बिटिया के देखे, तब ये बिछाई ही का? चलते कहब ना। का जनी कहाँ गए कुलछनिया, टहरत हो कतौ। का रे हे कलूटी, कहाँ गए? अबे बिछावे उछावे खटिया। आई हो मैया, ई का हो है? का हो? महारानी बन के कहाँ चले रे? अरे बिट्टी देखे ही आवत हन ना। अरे तो बिट्टी देखे ही आवत हन, तो तोहई देखे ही आवत हन, का इतना पहन ले हऊ सोना चांदी हार और लटकाए ले हऊ, और ई के कह रहा झुमका पहने के तोहई? तो का हो मम्मी? तोहई आगे पीछे घूमे के ना आई न मम्मी, वहीं जाऊ घरे में बैठ के पकौड़ी उकौड़ी छानू, चाय वाय बनाए के देहू और बर्तन उर्तन ले जाऊ माजू, खटिया उटिया जा बिछाई दे। अब मेहमाने नहीं है तो वहाँ आगे पीछे रहचू जिन, नहीं तो तोहई देख के हमरे बिटिया के देखुआर लौट जात हन। बढ़िया से बाटो। उ पातर के बाटे, सब कहीं यही मोटकी लड़की ये पसंद बाटे। आजकल मांस सब देखत हन, हड्डी गोड्डी ना केहू पसंद करते। तोरे वजह से हमरे बिटिया कई दाईं लौट लौट जात हन, बिगड़ जात है। अब इतना बड़वार घर कैसो मिला बाटे त आए के बिगाड़ू जिन वही बीच में। अब एकन का करे, लालटेमिया टांग ले हो, एका निकार द, द उहौ निकार के। बड़ा फैशन में चूर हईन। सौतेली हो, सौतेलिए की नहीं रहा करा। सगी बिटिया कोशिश जिन कर करा। और ई के निकारे? तोहर माई? जौन मर गइन, ऊपरा धाई के गइन, उहे बनवाए के गए रहिन का? जौन लटकाए ले हऊ। के कहे रहा तोहई इतना पहिने ओढ़े के? जैसे लागत तोहरे देखुआर आवत हन। बाटू हमरे बिटिया के निया, बिटिया के दांज लगाए हन। इतना तू नाय पहिने बा, जेकर देखुआर आवत हन, ओका नाय सजी बा। के कह रहा लिपस्टिक लगा ले तू, लिपस्टिक लगा के बैठू हो, जा खटिया उटिया बिछाओ। महोखे से आई हैं, इतना लटका ले हैं, सजी बजी हैं, जैसे लागत है कि नहीं देखुआर हो। इनका कतौ गरीब दुखिया देख के कह दे मड़ई कुरिये में। आई हैं, हमरे बिटिया के दांज लगाए हैं। चल था, एक दे दे, बिट्टी थाई दे बनाई के। सोचा ताई अपने सहेली के बोलाई ले आई, हमें देखे भी जात है, नौ सभी आवे। ए महान, थोड़ा कहाँ जाता हूँ, कैसन साड़ी ओड़ी पहन ले है हऊ? का भवा बिट्टी? अरे राम हो, नचनिया मतिन सज गई है, ऐसा लागत कतौ जाता हूँ नाचे। ऐसे काहे बोलत हऊ? कहीं नहीं बोली ऐसे, के कहता है चोंच लाल कैले। देखे भी दा हमें आथन कि तोहई। अरे हमरे पास कपड़ा ना रहा सूट अच्छा का, तो साड़ी पहन ली। कौन जरूरत बा है अच्छा का? जौन फाट चिथा बा है वही पहिने ना। बर्तन ही माजत रहबू, महारानी नहीं बने जाबू उ घरा में, जानो कि नाहीं? हम ही जाब महारानी बने। कंगन पहिन ले आइन है, जैसे भैंसी पगहा। अरे राम हो, साड़ी पहिने आइन, केथा लाए बा, हाय है। बर बन लाइन जैसे पिंडा, आइनी बड़ी। ए ड्राइवर भैया, सुल्तानपुर चले के बा ना, हाईवे पकड़ ला, उहीं से बढ़िया चला। आई बिजथुआ में रुकि जा, रच के दर्शन कइ लेबै हनुमान जी के। का बेटवा? हाँ, हाँ। तू तो मोबाइले में बिजी रहत, दिन भर तोहार बिजनेस चलत रहत है। नाही मम्मी, नहीं, कुछ नहीं। अब तोहे मेहरारू आई है, चलता मेहरारू के देखे का आदेश देख ताक ली है। ठीक बा, देख लेबै। हाँ, बढ़िया। आप बाटू तो हमें कौन जरूरत है देखे, खुदे देख लू ना। वो तो है बेटवा, लेकिन तोहू देख ली है, जीवन तोहे बितावे के बा, हमें तो दू ठो रोटी पोई खियाई जाई, तर जाबै। देखा, हम आपन बात ना आगे रखब, जवन आप कहबू उहे माना जाए, समझत हऊ ना? अच्छा, चला ठीक बाटे। जवन आप पसंद करबू, चाहे गोर रहे, करिया रहे, चाहे जैसे रहे, हम ओही से करब, तोहरे पसंद मानब। बेटवा, तोहे नीक के देख के करबै, काहे करिया से कइ देबै? हमें ई मालूम बा ई बतिया, जब आप खुदे हर चीज फैशनेबल देखत हो, तो ओका का ऐसे देखबू? तब वो तो बढ़िया देखबू ना। लड़की त रहे, उहो सुंदर ही हेरब कि गाँव भरे में ऐसे जौने रहाई ने। हाँ, ताकि हमार बेटवा भल भैंस करिया बरज के, लेकिन मेहरारू गोरई आए। हाँ, तो ये जैसे घर दुअरवा बा, वीआईपी, अब हमार दोस्त चिढ़इहीं ना, अगर करिया आई जाए तो बढ़िया रहे जैसे। तबे ने पतोहिया गाना गाए, भले बाड़ा सांवर पियऊ मोर, लइकवा ताहर गोर होई हो ना। ऐसे गाय गाय तोहे हमार पतोहिया सुनाए। सही कहत हो। हाँ। चला भैया, गड़िया चालू करा, तात गड़िया ना चालू होता, एक जगह रोके है। चला हो ड्राइवर साहेब। हाँ, तेल ओल भरावा बा तब, उ देखत नाहीं है बेटवा। का कही? अच्छा, अम्मी उहाँ खाना पीना खा ले कि ना? नाही बेटवा, खाना खाबा है। लीले नाही है का? आज तनी कम खाए ही। त कम खाए है, सही बने, तू ढेकरबा चल के। का करी? हाँ, लौटई लागब ना, पहले चला दर्शन कैली बजरंग बली का, नाश्ता पानी कर चला जाए। हाँ। अब आन के घरे चलता ही, अगुआ कहे बहुत बड़वारे घरे को सब ना है ना पनी की न्याय। अच्छा, अच्छा। हाँ, त कहा करे उन्हें से परेशान करबई। चला ठीक बा, तब दुकाने पर रुक के खाए पी लिया जाए। तब का, वहीं होटल वोटल में खाए लेवा जाए। हाँ, बढ़िया से। तावा लबाई तक बिछावा नाई किहेस। अब वहाँ आ जाई। का रे कलूटी, अबे सुने नाई का? का भा मम्मी? का भा मम्मी? दौड़ी आवत हऊ बिछावे कहे रहा तख्ता पे सुजनी उजनी। अच्छा, वो सब दुआरे आ जाई तब बिछौबे का रे? नाही मम्मी, बिछाए देता ही, कौन बिछाई? तोरे समझ में ना आवत, नइकी सुजनिया जौन कल निकारे रहे। ठीक बाटे, लियावत ही। कह जाइए का बतावे परत है। ई तो एकदम नासिक जनमी बाटई। कथरी ना एक चदरा बिछाए सकत है। अब ई पे कुल धरे बाटे तख्ता पे, इतना दुनिया भर के सामान। ले जाओ जल्दी से। ला मम्मी। ला मम्मी, लेबै हम के बिछौबू। वो का हटाउबे? आखिर ना देखाता कुल। का जानी का वो सीख के आई हैं, इनकर माई बाप छोड़ के गहन हमरे जिए के पापट। एनहू के एक दिन खदेरे के पड़े। का खदेरब, यहीं रहब, खटाउब, तोहसे कामे धंधा करे भी न रखे रहब, बियाहो न करब तोहार। अउ आवत जाई, पानी सानी दे देहु हमें दूर से, वहीं से बोलाए के दे देहु। ठीक। थीम लेबै, आउ जिन लगे। ठीक मम्मी। हाँ, जो समझाए है, समझे हौ ना? अउ ई चोचवा का लाल करे हौ, एका पोंछ ले तू काहे ना? ऐसे ही आ जाबू आगे तो सबे देख लेही। कहीं ऐसे निक तो यही बाटई, पट्ठा भाई बा। खाए खाए मोटान जाता, उ कहे थे, "थोड़े खावा कर, थोड़े खावा कर।" तब हमार बेटी के बहू ऐसे रांड बा, इतना इतना ले ले, सान ले, खवाए ना, दे दे इनका। सबके झोली झारथिन, हमरे में से बचे, बिटियो कौन से बचे, पापो कौन से बचे, सबके लेके झार ले ही इतना हौदी। भरत नाई, कही थे इतना भात खावा करे, एक रोटी। मोटान चली जात हन पहाड़, तो हम बियाह बिना धरे हन का 5 लाख? जल्दी से सियान हो जाबू। अबे जाबू के सुनत आहू, गिलास उलास माज के तैयार कइल हूँ। अब ट्रक में ले आऊ और वहीं बिस्कुट बनाई, पेड़ा ले आऊ, काजू कतरी बा धरे आई मेहमानन के हमरे। एकर त हमार जीव भी आ गया, एकर देख लेत त हमार मूड सनक जात ह छिनार एकदम। बैठी चली वेट करी आई। अब प्लेटे में जौन बढ़िया प्लेट हो वही में ले ले मिठाई सिठाई। का मम्मी, का चोकरत है, नटई फारत है? चुप रह तू, देखत होबे त कथरी उधरी ना बिछा रही पे, ना कुछ तैयारी करे बा बिटिया, वहाँ आई जइहीं वो सब है, त लगबू छुछुआई, लगबू कथरी चदरा हेरे और लगबू पानी हेरे। तो उन्हें केहू ना आई क्या बिछावे? काहे हा गिलास हेर ल्या, ट्रे में लगाइ ल्या, मिठाई धइ ल्या, कुल जौने अउते मन तुरंतइ दिए। अब बड़वा मनई हन, 10 घंटा बैठे रही, कहीं इनके घर में गरीब भले है हम सबे, कहीं 1 घंटा में इनके घर पानी आए है, मरही हमारी इज्जतिये खराब कर देही। उ सबे का सोचिहीं अपने मन में? का सोचिहीं का? हे मम्मी, मामा मोबाइल चार्जवा लगाए है, फोटो वोटो खींच के स्टेटस लगाए। हाँ, चार्ज लगाए है, तोहार होई गए बाटे। तब का, हमार सखिन कुल देखिहीं। हाँ। अरे, तोहार सबे के साथे फोटो ले लेबे हम, काहे चिंता करे हऊ तू? तब का ना, ओका कह देहे ना कि वीडियो बनाई ले। हे बिट्टी, अरे हम अकेला ही तोहे छोड़ देबे, आधा घंटा बतला लहू अच्छे से, और नंबर उम्बर ले लहू, बतलावा किहू। का करब नंबर मम्मी? अरे नंबर आजकल ले लेबू ना, दो चार महीना बतियाबू बियाह के पहले से ना, तबई अच्छा रहत है। दो चार महीना का करे? ई महीना हम कराए नहीं तो ना सबके अच्छा रिश्ता मिल जाए ना, हमसे भी सुंदर लड़की तो हो जाए। हाँ, इहो सही कहत हो। हल्दी मेहंदी कराए के दनादन बियाह। चट मंगनी फट बियाह। हाँ, तब का? नाहीं के खोद दिए। हाँ। और फिर कबहू बाद में आइ गया लगे, केहू आइ गया अगुआ भड़ुआ, तो इहू देख लेही सब खैयवा के। तब का? एक कुलछनिया के तो और जल्दी पसंद कर लेही। जानत हू बियाह ला होइन गई बा, ई पे तोका अंदर करे रहते। तब का ना? जा देखा तोहार मोबाइलिया चार्ज होई गया। हाँ, जाते देख। जा ले ले। और नाचा जे ना, साड़ी फाड़ी पल्लू बिगड़ जाए बिटिया, अच्छे से रहा करा। चली देखी, वहाँ वो सब आए पहुँच जइहीं दुआरे। और लागत है गाड़ी कन्नी के करावत है, ऑरेंज ऑरेंज गुलाबी रंग को है, हौ का? बाप रे बाप, आइ गए रे बिट्टी। चला मम्मी, आवा पहुँच गई। आइ गए का बेटवा? हाँ, आवा, केस मार तैयार होई लागत हो। अरे बेटवा, गहना गुरिया पहने लागे, कनवा नवा छूछ राम का पहन ले। देखा तई हमसे ज्यादा तुहिन तैयार होत हो। गेटा बंद कर दे। बंद करत ही। मार सज धज ना आवत हो, इतना तो हमका ना तैयार करून। अरे तैयार होइ गए, हमके ही लागे समधी होई तब हमहू आपन। हाँ, तू अपना ही देख ले। हाँ, अरे बेटवा के बियाह न होए, पहले तू अपना ही कही। नदी के गाड़ू ऐसे मजाक करत ही है। तहर पापा का केहू से कम है, नमदी समधी जाए ठेंगे समरे। चल अच्छा, पहले हमार देख के करवावा। इतना दिन से हमार दोस्त यार कहतन, कहतन ससुर केवल बड़वारन घरे के है, लेकिन तोहार बियाह ना हो पावत बा। हाँ, देखत है बेटवा, मड़हा सड़हा बा, बहुत बड़ा घर त ना नेखे बा, ये पक्का पेंट उंट त भा बा। चला अपन एक घर दुआर से का ले देख बा। हे मम्मी, देख हमका इनकर घर दुआर ना ले दे, बस लड़की बढ़िया रहे, तै मान ले शादी बियाह, समझत है कि नहीं? ते इतना गरजू हो गया है का, मान ले, मान ले करे है? अब का करी, अब हमारे बहुत बेइज्जती, इंसल्ट होत बा हमार। इंसल्ट होत, सरकारी नौकरी करत है, पैसा अपने इतना बेग से एक लड़की तोहरे गोड़े गिरी ही, तोहई नदी गाड़ू इतना गरजू गरजू रहबा तब तक होई गवा। चला पहले झांकत है भैंस देख ले जैसे। हम सोचे देखा, देखी दिखात हो, देख ले। हाँ, लागत आ जैसे दलिदरे घरे के लागत आ, देख ले। जमत नहीं ही का? नहीं, ऐसन वट्टस रहा ना, जैसे लगा कि ऐश्वर्या राय होए, तोहई सब जनी, तू उनका खुदे ठुकराई दिए है। मतलब ऐसे पेटवा अपन टाइट करे रही का? अंदर कर पेटवा। अच्छा, चल। नदी गाड़ू नहीं ते पेटवा टाइट करी ही, सब कहे, "ए बुढ़ापा, ए बुढ़ापा।" मतलब ऐसन एटीट्यूड में रहा ना, हाँ, हाँ। जैसे कैटरीना उटरीना के तू खुदे ठुकराई दे हुआ। अब चला। भले तोहरे नसीब में के कुछ ना, चला आवा चली। रही तो एक मिली, लेकिन ओका तो तू हाँ, तो का ऐसे चाहे जैसे बियाह कई देब का? मानत रही हम, काहे, काहे बाबू मुझको लेके चलो, जहाँ रखोगे वहाँ रखेंगे। हमें बाबू वाली ना चाहे, एजी ओजी वाली चाहे, समझा? जे कहे एजी ओजी पतोह मार दिन तोरे डर के मारा नाई करे, नाई हम उही से शादी करी, हमका उहे पसंद रहे। चला आवा चली। हाँ। पानी सानी पिए जाए, दलिद्दरपन जिन करा वहीं चल के। ठीक? चला ठीक बा, जैसे कहबू वैसे कर। चला। आवत जा, आवत जा, आवत जा। अरे बहिन आए, आए, पा लागी। अरे बहिन, कौनो तकलीफ तो नाई भवा? पा लागी। नाही, कौन तकलीफ होए, तकलीफ हम सबके होए, हम सबे देख लेबै। अच्छा। और हाल चाल बतावा? और सब ठीक बाटे, आपन बतावा। हमारा ठीक है बा, वही ड्राइवर हमरे बहुत ढील रहन, नया है ना, त आवे में रच के देर लगाए देना, और हम सबे चला गए रहे वहीं से बिजेथुआ, रस्तवा में पड़त है, त बजरंग बली के दर्शन करे तब आवत ही। हाँ, भले करू दर्शन करे, चाहे ऐसा शुभ कामे में आवत रहू हो त अच्छा केहू दर्शन कैलू हो। हाँ, चला बढ़िया बहिन, बिट्टी के बोलावा त देख ताक ले। अरे पानी वानी पिए, बैठा, घर दुआर देखा और कुल राय सलाह ले, तब लड़किया देखू कहाँ भागी जाता। देखा बहिन, बुरा ना लागे तो हाँ, अब देखा घर दुआर देख के का करब, लाई थोड़ा लेबै। हाँ, वो बतिया ठीक है। हमें तो खाली लड़की से मतलब बा, भगवान के दिया हुआ कुल चीज बा। एक ही हमरे बेटवा बा, न बिटिया भइन न कुछ। आदमी हमार नेवी में बा, बेटवा हमार रेलवे में बा। पैसा वैसा के नाई कमी, कुल चीज भरा बाटे। बढ़िया बाटे। हाँ। मम्मी, हम रेलवे में कोयला झोंकी थे, बहुत पैसा कमाई थे, जान ले। तो के कहे से बतावे, कोयला झोंकी थे, हाँ? कोयला झोंकत है? रेलवे में हन हमार बेटवा। अरे मनई लगाए ही, हम ना झोंकी तो ओकर टेंडर हम लेई। हाँ। अच्छा, झोंकवावत है। हाँ, मतलब। मनई लगाए के, हम ना झोंकी, मनई हमार झोंकत ही, इतना मनई रखे ही। हाँ। पगरिया तो सरकारिन के हिसाब से आवत तो उन्हन के थोड़ा बहुत वही में से दे देत ना। 10-10 हजार महीने दे देत, तीन मिलक रखे है। इनकर 80,000 रुपये महीने आवत है। हाँ, वैसे ऊपरों से 20-30 हजार कमाए ले, लाख रुपये पार हो जात। हम बाई बेटवा बोलाई बदे, तू धोई दिए बस सोड़िया, चुप होके बैठा रहा तू। तो बहिन पानी उनी लियाई, पीबू? हाँ, हाँ, लई आवा जा, पी लेई। ठीक, ओका बोलाई का, ओका बोलाई रणवा के, जाई हमहिन लेके चली आई, कुलछनी हवई उ तो। हे बेटवा, घर दुआरवा देख के त लागत लड़की ठीक ही होए। हाँ, सही दिखा। साफ सफाई बा। नहीं, नहीं, साफ बा, पोछा ओछा बढ़िया दिखत है, लगा बा। हाँ, वही चीज ना। ठीक ठाक। तब लड़किया वही हिसाब से होए। अब देखा जाए तब तो जान कैसे बा। सही बात है। अगर ठीक ठाक रहे तो मान लो। मान त लेबे करब बेटवा, का हम चाहत ही क्या? हाँ। हमहू सोचत ही हमरे जियतबे तोहार बियाह होइ जात ही, लड़किया बच्चा देख लेई। ठंडी में इतना जड़ात ही, अब न मनबू तो फिर दिक्कत ही। महतारी यही तोहार बेटवा। हाँ। हाँ, समझत ही। हाँ, ठंडी में जड़ात ही हम। ला समधिन पानी पिए। पिए बेटवा। अब बहिन बहिन का कही, समधिन कही डायरेक्ट। अब रिश्ता बदलत है। हम तो अबे न कहब, जब होइ जाए तब कहब कि नाई। ठीक। अब वहाँ से चली। अरे समधिन। मम्मी, बिस्कुटवा खा। भैया, इस करता है ताई जैसे कबहूँ खाए नाई है। यार, हमरे हियाँ बाजार बहुत लम्बे बा ना, एक मारा मिठाई उठाई ना मंगाए। कौनो बात नाई। अरे, कौनो दिक्कत नहीं। हाँ, बिस्कुट मंगा के धइ ले रहे, हम कहे, जानत हऊ हमारा औकात कितना बाटे, हम तो पहले बताइ दे रहे। नाही, कौनो दिक्कत नाई बा। जा, एक काम करा, लड़की के बुलावा। हाँ, ठीक बा, लड़की बुला के ले आवत है। पी ले जा पनिया। हाँ भैया, ज्यादा उछड़ जिन तई। ठीक बा मम्मी, न बोला। लड़की आए, हम बात करब, जब कहब तब तू बात किहे। हाँ, पिए पानी दा हमहू के। ला पानी पी। अरे बेटवा, गरमाए हैं। हाँ, अबे पानी पी ले, बाद में तोहे कोल्ड ड्रिंक पियाउब, जब शादी बियाह होइ जाए बढ़िया से। हाँ। सोचत त आज मर जाए माई। नहीं, तोहे जियाउब खूब। जियोबा खूब, ई जड़वा पालवा में कोल्ड ड्रिंक पिए के मरवैया है या काम आई क्या? नाही, मरवाउब न। इन्हें कहता हॉट कैपेचिनो पियाउब। जमन कहबू कुल पियाउब, पेंशनिये बाबू न रहिन, पेंशनियो थमाइन लेब। हाँ, और का? हाँ, तोहे ज्यादा दिन जियाउब। बाबू का, बाबू के भरोसा ना है, इतना खात पियत है, उल्टा सीधे जितना पैसा कमात है उड़ाए पड़ा है धकाधक। तू रहबू त कम से कम हमार ध्यान दे। पी ले बेटवा। गाड़ी ओड़ी त बा। हाँ, दो चक्का। देखा, होइ सकत दे दू चक्का। नाही, गाड़ी चाहे का, अपने खुदे चार चक्का, दू दू तीन तीन ठे बा। अबे सोचत ही बेटवा ना, ये दइया तोहार पगार आइ जे झुटवा, फॉर्च्यूनर ले लिहा जाए। ठीक बा, लेकिन जवन देही ओका लाई लूहू, नहीं आऊ जिन कि नाही हम एका ना लूहू। हाँ, जवन अपने खुशी से दई देही, हमें मांगे के नाई बा। ठीक, मांगो जिन, लेकिन नहीं अउबो जिन करू। रहे त मनई तीन कम से कम दई देब चले फिरे के ने। आवत हइन बेटवा। हाँ, हाँ, कहिए बैठ जाइए। बैठे, बैठे। मम्मी, पा लागी। अरे खुश रह, खुश रह। बतावल कितनी सुशील बा पतोह हमार, बड़ी निक बा। बेटवा देखिन के लागत तो है, क्या लागत आ? ठीक बा मम्मी, जौन तू पसंद करबू हमें पसंद है, ऐसी अच्छा। कोनो बात नहीं है। का नाम है बिटिया? कोमल। वाव, जेकर नाम है कोमल बा, उ कितनी कोमल होए बेटवा, तोहरे पूरे जिंदगी कोमल बनाई दे। सही कहा तो मम्मी। हाँ। बढ़िया दिखा। कई तक पढ़े लिखे हऊ? पढ़े ना आई है। कई तक पढ़े है? 12 तक। पढ़े ना आई हऊ? नाई, 12 तक पढ़े हई। त काहे झूठ बोलत रहू बिट्टी? का समधिन? का भा समधिन, देख देखा, देखा समधिन, तू ना सही बोल के दिल दुखाई देहू चले, लेकिन झूठ बोल के दिल जिन राखू हमार, जानू। हम सोचित है बियाह शादी रोज रोज नाई होत, एक दइया होत है। बहुत सोच समझ के कदम उठावे, चाहे ठोक भजाई करे, चाहे सही सही बताई देबू तो एक लड़किया के माई रही तबउ कई लेब, लेकिन ई झूठ झूठ बोल के अगर कुछ होए त हमें न निक लागे। अब जवन बात तोहरे आँखी के समनवा बा, देख ले, डोलाए के देख ले, नचाए गवाए के देख ले, खाना बने के खवाए दे के है, जवन कहा तवन पूछ ले। ए दुलहिन, कहत ही कि 12 तक पढ़े रहू त कवन कवन विषय लेहे रहू? ई कहाँ से बताई? बोल। मम्मी? कह दे वो बिसर गए। भुलाए गए। लागत पढ़े लिखे कम बाइन। ठीक बा, बढ़िया है, कम पढ़े रहे तब काम चल जाए, जाए दी। कम पढ़े लिखे रहे सही रहे, ज्यादा पढ़ लिख ले तब त हमइन सबके चराए। सामने ज्यादा ना बोले ना, कम पढ़े। लेकिन कन्नी के गोड़वा ऐसे ऐसे करता। त चलाए हिलावा जिन। हाँ। खड़ी हो बेटी तनी त। आवा हमरे लगे। जा। सही बा, बैठ जा। हाँ, अरे सही गोड़वा, पातर चीतर छरफर बा। हाँ, बढ़िया। हाँ, बढ़िया बा। ज्यादा उम्र, एजो नाई बाटे। हाँ, सही बा, ज्यादा एज ना त बढ़िया ही बा ना। हाँ, ठीक। कम एज के लड़की मिल जाए तो हई। हाँ। हाँ, तू बुढ़ाई जाबा, उ नौजवान ही रहे, है कि नाई? अब पेंशनियो ही हमार वाली पाई जाए। हाँ, पेंशनो पाए तोहार, मजे के दिन ले अपन एकर लड़किया बच्चा लुफ्त उठइहीं। हाँ। सही बा। ए समधिन, कहत ही ना, हमें लड़की पसंद बा, काहे के कि देखा, अब हमें घर दुआर, पैसा कौड़ी और कुल त देखे के नाई बा, करे के बा लड़कियन से। हमरे बेटवा के पसंद बा, हमहू के पसंद बा। अब तोहू पूछ ला कुछ, मतलब हमरे बेटवा से, अपने दामादे से पूछ ला, कुछ पूछे के होई त। बेटी, पसंद बा तोका? चल घरे में बताई। चला, हम घरे में पूछ के बतावत हई। अरे त हमरे बेटवा से कुछ पूछे के होई, पूछ ले तोहू, तोहे पसंद हन दामाद तहार? हाँ, पसंद हन, हमें का रहे बन है, ये बताइहीं। बिट्टी, कुछ पूछबू हमरे बेटवा से? का पूछी? तोहे पसंद है? तोहे पसंद बा ना हमार बिटिया? हाँ, हाँ, ठीक है ना, हाँ, बस, तब का। बढ़िया है। सही बा। जा बिट्टी, तब भीतर। हम सबे अपने मन से ना है, अपने मम्मी की मर्जी से मालिक हैं। ई त बात समधिन, जहाँ हम जौने ओथा हाथ रख देई, पत्थर का लकीर हो जात है। बेटा हमार कुल बात मान लेत हन। वही बढ़िया चाहे, आजकल के लड़कियां कहाँ के केकर मानत। अब हमरे एक खे औलाद बा, जिए बेनहिन बिदा, मरे बेनहिन बिदा। नाही समधिन, ऐसे काहे कहत हो? शुभ शुभ बोला। अब जवन काम करे आए है, वो यह मरन जियन वाला बात ना करा करा। हे बहिन, ड्राइवर एक जने आई हन, पनिया तनी गड़िया में पठवाई दू। पियाई देता है ड्राइवर के। का रहत न समधिन, हम सबे देखा पनिया न पियब तब चले, लेकिन ये सबे कहिया रे उनकरे इहाँ देखुआरी भगाए पनिया नाई पाए। देख मम्मी, हम लाई जान न पानी। अरे तू इतना जोर से का करे बोलत हो? चाह चाह के वहाँ जनवाई देबू जतिया इहीं क्या अपन? यह बिटिया हमार घरे कुल काम करत रही, ही बिना पढ़ाई के रची कम ध्यान दे है। अच्छा, करतबी बा। हाँ। सही बा। मुँह उह बढ़िया चलत, अच्छा बा, अकेले ही पतोह रहे, पूरा मोहल्ला में एकदम गरम करे रहे, है कि नाई बेटवा? हाँ। जौने जगह हमार घर बाटई है। ताकि मम्मी, जहाँ हम न थाम पाई ने, ई थाम ली। तब का न? जैसे पापा ना थाम पहुँचन तो तू थामा तू, वैसे नहीं। अरे, झगड़ा दिखाता है क्या? नाही, मोहल्ला वाले तो हमें देख के डेरात ही। अरे, हमार बिटिया ऐसन बा कि पूरा चाल भरे के दहाड़े की। तब सही बा, ऐसे पतोह चाहत रही। हाँ। लाखों में एक बा। तब का। चल बिट्टी। हाँ, अच्छे। तू तो और जहाँ रहत हू तहाँ जान कहा बा ना, अपन जतिये जनवाए देत हू कुल। छिट्टा मार देस। चल। छिट्टा मार देस। चल घरे में अब। पोछ ले तू। सर्दी भरा लागता। जात है, पूछ के बताई थे। ये सब तो बहुत बातें में लात मारत हन। तो बोलत ही बोलहिन नाई दियत जात हन। हाँ, हाँ, जाए हमरे लिए तनिक कष्ट सही ले। हाँ बेटवा। कैसो होई जाए पहले। ठीक बा, लड़की नगद बा, देख लेत ही। हाँ, हाँ, बढ़िया दिखात रहे, पतली दुबली भी, सुंदर भी है, गोरी है, अच्छी है। जौन चाहत रहे वैसे मिलत है। बढ़िया बा। हाँ, चला, हाँ, कह देत ही। हाँ। अब अगोरा देखा, अब आई ही बताई। अरे सखी, अच्छा करू तू ना आऊ है, तब काने मारे किथा लाए बाई है, मोट का साड़ी ऐसे करिया के बाई तना। हाँ, हम इतना ही पसंद बा, हमरे माई बाप के होई पसंद, उनके सबके पसंद रहे तो हम थोड़ी ना करब। आए तो हमरे बोझे का पारे। अबे हमार कितनी उमर यही बा है कि जौन करिया साँड़ से बियाह कैले, ऐसा लागत 80 साल का बुढ़ापा, उ हिलात रहा है ऐसे, ऐसे। का रे बिट्टी, कैसे बतियात है? अपने सखी से बतियात है, और कैसे? धर मोबाइल, तो 24 घंटा मोबाइल में बिजी रहत है। अच्छा, ये बताओ, तोका पसंद हन कि नहीं, वो बताओ। नहीं, बहुत निक के हन का, इतना करिया का है ना, जैसे 80 साल का बुढ़ापा। अबे हमार कितना एज ही बा है। अरे राम हो। करे, इतना पैसा वाला ढूंढ के करत ही, तो तै नाही कह देबे तो का होए? जा तू तो। ज्यादा बोले लाग है अब ताई। करे, कतौ देखे है का? पसंद उसंद करत है का इसको? आग पसंद करी था, हम इनसे ना करब बस। हमें लड़के ना पसंद बा है, झूले आता है, ऐसा लाग मिर्गी आवता। अरे तू ना जनतू, रांड केतना पैसा वाला हवे। हाँ, तो ओकर करिया करिया का है ना, बहुत निक के बा है ना। ओका का कह देबे रांड कट के, ओका त हम कतौ अगले पगले के कह देबे, एका के लंगन लूले के कह देबे, पगले के गले के तहूँ है, सरकारी नौकरी है, रांड हो। ना करब हम। भुजबू हमही? हम तोहे ना भुजब, जानू कि ना, हम ओसे ला करब बियाह, करिया क बा है एतना। अरे त करिया क बा त का करे माँ? केतना नान के बा है, नाटा ऐसे। तो तू कितनी बड़ी हऊ, चार हाथ के हऊ का? तोहरे बरोबर तो बा। तो हम ऐसा लागत बढ़बे ना करब का भाई? अबे बढ़बो। नहीं। हाँ, जिंदगी भर बढ़बे करबू कि 5 साल से मेहरारू होई गए हो, अबे बढ़बू। तोहर जाता ही है, न मोटात हऊ, न भगात हऊ, जैसे हऊ वैसे ही खिरीटी ऐसा हो। पाँच तल्ला के घर बा ओकरे, अब ई तरह सरकारी नौकरी हवई, मार कोयला भुजवावत है, झोंकवावत है, मतलब कोयला झोंकवावत है, झोंकत है। मतलब मनई लगा के झोंकवावत है, रेलवई में बाटन, समझो? उ ना झोंकत। उन चपाई के मर जातन तब। का तू ओकरे संगे जाबे? हमार कितनी बेइज्जती होए, सब कही, "आ जाता करियो संगे, आ बनरा आई गे।" अरे राम हो, अब अगो भड़वस कही तोहई गोर के चाहे, चाहे मंगते रहे, ले जाए चाहे तोहई से घसावे गाड़ी, और वही से खिवावे कमाई के ना। ई के तब से निकाल रहे हमार? हमार हवे धरे है। तोहार ना हो मम्मी हो, तोहार ई में कबाने बड़ा कस के पहिने रहा, उ पहिने रही क्या? हम का जानी के पहिने रहा। और चोराई धई देवा कर कुल सामान आपन, ऐसे उछार करे रहबू, बहाए रहबू तो ले न ले का? कैसे लाई ले थिन, हथवा तोड़ देबे जानिन कि नहीं? हम ए ता और भाई से चलाता है ने, कैसे बोलत रहे ने? कथन गोड़ हिलावता है। गोड़वन के मुंह में नाई देबे, या बने खियाई दे, बहुताइन है। तब का कही जाए कि उनसे सबसे? कदन आई पसंद बा है तहार लड़की, हमरे लड़की के, और का कहबू? हे भगवान, हमार कथन किस्मत। पढ़े हो कि नहीं? कौन कौन विषय ले रहू? हमार किस्मत ये खराब बा, ऐसन कंटाइन बिटी के पैदा कई के। तोसे बढ़िया तो ऊ बाटई, गूंगे से न बोलत न डोलत, चाहे जितना मारा गरियावा तब ऊ सुन लेत है, सह लेत है। बढ़िया ये सब। अब चली उनका सबके आगे हम कहीं ना पसंद बा, शायद हम तो कहीं देबै। मम्मी अबे तक आइन ना, का बा, कुछ समझत नहीं। उहे तो बेटवा महू जोहत हई, का भवा? बहिन आई। अरे बहिन बतावे, हाँ नाही कुछ जवाब दे चली। अरे का? संझा होता टाई। उ बिटिया के हमरे ना पसंद बा। का कमी रही हमरे बेटवा में? देखा समधिन, कौनो कमी होई त खुल के बतावा, ओकर हम जवाब देई। केहू कुछ कहे होई, खोदे होई त उहउ बतावा। हमरे बेटवा के पहिले अइसन रिश्ता बा कि तू मना करत हऊ नहीं, तब तक हमहीं सब काट के आवत रहे। नाही, अब देखा, हमें जब बियाह करे के ना बा, करे के बा ओका। अब उ छनछनात है, कहत है हम ना करबई, अबे हम बियाह ना करब, अबे हम नाजुक है, अबे हम पढ़ब। कौनो बात नाई बहिन, का कौनो जोर जबरदस्त, अबहीं कह देस बल्कि बढ़िया बा। अब बियाह गवन होइ जात, कल का छछन न फैलावत, तब तब बेकार होइ जात है। तब वही तो। चला बेटवा, हमें त पहिले ही लागत रहा, वो ऐसे देखा ना चरर चरर करत रही। चली। चला। अब का कहिन से सब ऐसे मुंह दिखावे लायक ना छोड़े से रट कर चला जात गान। अरे बिट्टी, ए बेटा इधर आओ। के आई लड़की, ये तो देखान ना, एकरे बारे में केहू बताए से ना। का भा अम्मा? अरे के हऊ तू? तोहरे पापा का नाम हऊ बिट्टी? हमरे मम्मी पापा बटबे नाई करे, नाम का बताई? नाई बाटन मतलब? हमार मम्मी पापा बचपने में गुजर गए हन। मम्मी, लड़की इहो तो अच्छी दिखात। हाँ बेटवा, ठीक ही लागत, ओसी त लागो ना निक बा। अपने को ऐसे दहेज ओहेज त ना चाहे, इहे से बियाह कइले ई तोहार। हे बिटिया, कहत है हमार पतोह बनबू तू? लेकिन तू सुबह त बिट्टी देखे आए रहू ना? हाँ, बिट्टी के देखे आए रहे, लेकिन बिट्टी नहीं आए दिन, उनका हमार बेटवा पसंद ना आए बा, कहत हइन करिया काबर बा, हेई बा, हाउ बा। अगर तू शादी करा त तू बोला, हम कई लेब तोहसी, हमें तू पसंद हऊ। नाही मम्मी, कहीं तू काहे सामने आए रहू? हमरे मम्मी से मत बताओ कि हम तोरे सबके सामने आए रहे। काहे, वो हरकत हिन का? हाँ, बोले रहन कि जब उन्हें देखा यही तू सामने मत आओ। दिखत है बेटवा। अच्छा, यही तो दाल में काला नाई हरियर बा ना? हाँ, लागत बा कुछ। काहे के कि हर के रहन यही नाते कि ई आई जाए त एका पसंद कइ लेब हम सबे। अउ एतना छुपाइन समधिन बताइन नाई कि एक अउर लड़की उनकरे घरे में बा। सही कहा तो मम्मी, लेकिन लड़की ओसी ज्यादा सुंदर दिखात बा। हाँ, हमहू बेटवा। माने के नहीं, नहीं ए बहिन! न माने तब। पूछत ही ना। तू बिटिया शांत रहा, हम मनावत ही ने, कैसे ना बियाह करी। बहिन! का भा? ई कहत ही बहिन, है तोहरे लड़किया? हाँ, हमरे हवई, सौतेली बिटिया हम। अच्छा, सौतेली होई बहिन चाहे सगी होई, बिटिया त बिटिया, बताऊ ना एकरे बारे में कि हमरे घरे और एक लड़की बा। अब ओसी नाई भवा, ऊ नहिया देस त हमई इहउ पसंद बा। यहाँ तक कि ओसी लाख नाई करोड़ों गुना निक लागत, ऊ त डांगर का रही, एकर त शरीर देखै ता कैले आए बा, बतावा इहिस कैले आई। ओसे करबू त हम एक्कौ रुपये देबो अब ना, न बियाह करे के हमरे औकात बा। जानू कि नाय, हम कतौ गरीब दुखिया देख के कह देबे मड़ई कुरिये में, और हमरे कुछ बा ना एक्कौ रुपये खर्चा करे के। अरे बहिन, त हम कहाँ कहे तोहसे कि हम एक्कौ रुपये लेब? चला तू बियाह गवन ना कई पाबू, पूरा खर्चा बियाह के हमरे तरफ से। आपन अकाउंट नंबर द, 10 लाख मार देई, आपन खर्चा करा, आराम से बियाह गवन करा। द, तू कराही माजे बिना नाई बनी हऊ, रखा। तू हमार पतोह हऊ, अब तू हमरे घरे के ठकुराइन बनबू। कराही फराही धई दे, और देखा ये केहू माजे धोवे वाली होई, तेखे कह दे, जब तक हमार पतोह हियाँ बा, केहू माजे धोवे, ये माज धोई ना पावई। अब कुछ काम जिन करू, क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक कुल भेजत ही लगाई लगाई, खाली घरे में बैठू। अब कपड़ा लत्ता पाँच छह सीट भेज देबे, है न्याय बेटवा? हाँ, ठीक है। हाँ, अपने दोस्त से कह के पठवाई दी है। ठीक है, भेजवाई देबे। हाँ। बिटिया वो रड़कट हमारे ना धोखा दे देहेस, इतना इन्हन बड़वार रहन, हम सोच भी ना सकी थे। रोइहीं दिनन रड़वो। तनी निक बा, लाखों में एक बा। हमई लागत तोहरे नसीब में बेटवा इहई बा। हाँ, है कि नाई? तबई भगवान मिलाए देहन। हाँ। अच्छा बहिन, चलत ही, 1 मिनट, हथवा पे कुछ धई देई। तनिक ज्यादा ही रखो मम्मी। बेटवा ले आई। हाँ, हाँ। पकड़ा। कुल रख दे, पूरा। फिर निकाल लिया जाए ना। अरे, पूरा ही देता ही, देखी कितना बा। दई दे का कीना? 20,000। दई। द हम धई दे पैसवा। ऊ का करे पैसे? ला बिटिया। पहले इनके दे दे, फिर आप ले लो। केहू के दिहू जिन, एका तू रखू, जवन सामान तोहे चाहे, लियाऊ आपन कपड़ा लत्ता, जवन सामान लेके होए आपन लई लिहू कुल चीज ना। ठीक। काने ओने में के लई लिहू, गटई में के लई लिहू, पहिनू, है कि नाई? उ सोनवा कंगनवा, हाथ एहर करा। अब देखा लागत हमार पतोह। हाँ, बढ़िया लागत। गोड़ न धरबू? हाँ। खुश रह, खुश रह, सौभाग्यवती भवा। चलत ही। ठीक बा। हाँ, समधिन। अरे मिलतुन गले, अब त रिश्ता पक्का होइ गया। अब त तू हमार समधिन हऊ। तू कहत रहू ना, अब त समधिन ही हऊ, समधिन ही हऊ, त होइन गया समधिन। हाँ। चला बेटवा, चली, तोहे पसंद बा ना? हाँ, हाँ, पाला गई। चला, बाय बहू। चल रहे हैं, बाय बाय। अरे, तोहका के कह रहा जाए कि उनके सभे के आगे, हाँ? अरे मम्मी, हम तो दे पैसा। धर, का करबे इतना पैसा लेके? बड़े जल्दी थीम लूहू। अब के कहे रहा तोहका कराही लेके उनके आगे आवे के? हैं? तोका हर के रहे जो नाचे जिन, नाचे जिन, तब नाचत है, तब नाचत है। का भा मम्मी? ये आई गइन, उनके सब जात रहन नहियाई दिहे, तब ये दौड़ी आइन, उनके आगे कराहे बटुआ लेके बर्तन माज के लेके लौटे लागिन। साड़ी नोड़ी निकाल दे रहीन, अच्छा किहिन, लेकिन इनका, उनका सब के ये पसंद आई गइन। हे देखत हऊ, इतना पैसा दे के गइन है। तोहे त कहत रहे जी, कइ ले, कइ ले, कहत हऊ, हम ना करब, हम ना करब करिया बाप संगे। बस देखावे का हवे, इतना पैसा होए कुल नकली। नकली हवे राण, देखत हऊ, असली है। या, एकरे राण के बिटिया के नसीब में लिखे रहा, उ कहाँ से तोहई मिले? आऊ है, पैसा लेही, बड़की पैसा ही भई है। एकर पैसा भूल जाऊ, जा घर में बर्तन माजा, झाड़ू लगावा, सपना देखत हऊ बड़ा बड़ा। और तू, तोहई कहे त हमार का झोटा नोचत हऊ है? तोहई कहे कई लेन तो ना सुनते तै तो अपना ही कहा करत है, हमार कहवई ना करते, हमार नसीब ये फूटे ले आए बाटे। बस देखावै खावै रुपया, जानो कि ना? मार देब हाँ चट से, ज्यादा बोलबू त कचर कचर। अरे सुनबे तई ते और कचर कचर करके हमार दिमाग खाई ले जाते। तो कर्जा बिर्जा लाई के ले होई। तब चार चक्का से आई हम कर्जा ले, हाँ सरकारी नौकरी हवे कर्जा लाई के आए। और इतना 20,000 दे दे है सब कंगनवा दे दे है, कंगनवा छोड़बाई नहीं की है। करे है जा मम्मी तक भुलाई जो का हम ले लेते हैं। ले ले, छोड़ ले, छोड़ के धाई दे पेटी में। अब का कहब, आगे उन्हन के पसंद ही आई है, इंतराण के करहक पड़े। बढ़िया बा, यही बहाना लूटब, कह देब 10 लाख भेज दा, भेजे वाली है हमरे खाता में, धई लेबै, इतना लेहेन है। अब का करे, इनका देबै। ये तो छिनर चुनौटी चुनौटा लिहे रही थे। वाह, इतना पैसा मिल गया बा, और का चाहे।